अरे का होई ललका, नाई बुझाई हो? अरे हमारे जिज्जी आग बयार भाई बहिन हुआ, जब कहूँ आग लागत है तो वबा पर बयरियो बहुत तेज चले लागत है। हे बयारी देवता, तुहैं पाँच लोटा जल चढ़ाइबे, खूब तेज तेज और बहाओ, और बहाओ तेज तेज। हमार गोहूँ जरे तो सबके गोहूँ जरे, गाँव भरे का जरे। आही मने जिज्जी, तू ई का कहा थिउ? तहार जरे तो गाँव भरे का जरे, मने ऐसो कहूँ कहे के चाही? काहे बहिनी, हमार नुकसान हुए तो सबके हुए। मने चलि के और बुझावे के चाही, बुझावत बुझावत मरि गयन। मर्दवे कहिन कि भाग जा मेहरारू, अब्बे कौनो लुक्का उक्का साड़ी में लाग जाई। आ दादा, तू तो ऐसन कहा थी कि जान परत है कि मने हम नाई गए रहन का? तुहसे पहिले हम जानन है कि खेते भर मा आग लाग गए गोहूँ के गाँव में। और 8-10 बाल्टी पानी फेंकन है गड़हा में से उलची उलची। अरे तुही भरे के नाई, हमहू का गौवा भर का मनइये पठाई दीन कि अब फिनगी उनगी पर जाई सरिया के ऊपर, जरी जाबू, भाग जाओ तू यहाँ से। अरे दादा, जिज्जी हमसे सफाई ना दियो, जान परत है कि जे अगिया बुझाई तेका इनाम दी सरकार। तब से सफाई दिहे डारत हियो। दुहाई है महाराज, दुहाई है। हे पवन देवता, तहार दुहाई है। अरे अगिया बढ़ावे के दुहाई है कि बुतावे के दुहाई है? हे ललका, तू हमार ध्यान। अरे दादा, पूरा सिवनवा कोनवा करिंगिल भा, करिया करिया बाहर बाहर धुआं। अरे हे सलीम भैया, तू भाग आयो, तुहैं तो बुझावे के रहा। अरे भौजी, दमकल मंगावे के परी, मनई के मान का नाई है। तो मंगाओ भैया, पनिया वाला टैंकरवा, दमकलवा। अरे फोन कई गए रहा, कहूँ और आग लाग बा, वहाँ चला गए दमकल। आग लाग जाए, दमकले का कमी कैसे होई गए? मने हमरे गाँव करती नाई दुइ चार ठू बचावे के रहा मनैया का? अरे कौनो पता थोरो रहत है कि कौने गाँव में आग लागी, कौने नाई। अरे भैया, मने हमरे गहुआ में अगिया लाग है कि सबके? पहुँचत है धीरे धीरे सबके खेते में। ई दादा उहे वाली होई गा हो, जैसे ऑक्सीजनवा कमियावा होई गा रहा कोरोना मा, वैसे दमकलवा कमियावा होई गा, कैसे गोहूँ बुताई जाई? का हो दखिनहा, अब तू जानियो? अरे हो ले जिज्जी, हम बुझाई के आई था। अरे हो देखो दादा, केतना झूठ बोलत ही है, पूरा सिवन मा पूरा धुआं धुआं भा है कोनवा, अगिया के लवरिया वहीं देखात है, तू बुझाए आयु, तू तो दमकलवो से तेज निकरियो। अरे हमार कहे का मतलब है कि गए रहन बुझावे। अरे झिनकुआ के बापा, तू काहे भागी आयो? भला भाई अपने सिवाने खड़ा रहते, अपने गोहूँ खेते लगे। अरे नास भए गहुआ जर जाता। हमारा जिज्जी। अरे कहानी कवन मरि गा, ओकरे घर मा आग लागे, गाय भैंस गोरू कुल जरि जाए, जेवर गहना बर्तन कुर्तन कुल जरि जाए ओकरे घर का। अरे हे मोटकी, चुप रहो रे, हमसे और सलीम से आग लाग गा है। आय आय, का कहत हो? अरे तुमसे और सलीम भैया से कैसे आगिया लाग गो? अरे मोटकी त सरापत बाटे, हम और सलीम जात रहन बीड़ी पी के फेंक दिहन, ना जानत रहन अपने खेत में आग लाग जाई। अरे बापा, अब का होई? हाँ तो चुपाई मारे खड़ी रहो, सराप ना। का कहा था जिज्जी बड़े जने कनवा में? अरे भली भाई, यह कहा था चिंता ना करो, कुछ ना कुछ सरकार दी जब गहुआ आ जा रहा था। आ मरी जाए, कौनो बीड़ी उड़ी पी के फेंक दिहिस लागत है जिज्जी। अरे नाही भली भा, लागत है बिजलिया के करंटवा से शार्ट सर्किट होई गए तब गहुआ मा अगिया लाग गए हो। हाँ ये बपई, हमरे 4 बीघा खेत है और हमरे लोग के खेते तक पहुँचे वाला है आग। ये सलीम भैया के बगलिया हमरा है। अरे चुप रहो, सबके जरी। कौनो सार अनहरान रहा करे नाई, अस देखान की बीड़ी पी के खेतवे में बहाई दीस। हाँ बताओ, मने गोहूँ के साथे घुनो पीसी जात बाय, पूरे गाँव के जरि के एक मनई के नाते। ये कोनो लुखा लुफाड़ी काम होए, ई कुल निरहू। हाँ मर्दे, गलती होई गब, का करे? अरे वो हो, हाँ कोनो लुखा लुफाड़ी काम होए। हे जिज्जी, बढ़िया जने अबहिन का अपने मुँह से कहिन है गलती होई गा, तब बतिया टार के कहा था कोनो लुखा लुफाड़ी काम होए। हे जिज्जी, हम सलीम भैया का और झिनकुआ के बप्पा का देखे रहेनी, गहुआ के खेतवा के लगा खड़ा रहे तो अगिया नाई लाग रहा, बदिया में लाग है जिज्जी। अरे तो खड़ा रहे का हुआ था, जब सिवाने में गोहूँ कटे लायक है तो मनई खड़ा होई के टहरी घूमी नाई, देखी नाई। हाँ मने देखो इनके लोग कस बात पकड़त ही। आ भागो भली भाई, आग लाग तो बयारी बहात है तो पूरे गाँव का जरी, ओकर कवन बात है? काहे जिज्जी, अबहिन तक तो मनावत रही कि बयरिया बहाय सबके पकड़ी लिया है। तू तो सोचत रही हमार जरत है तो सबके जरे। अरे उ मनावे दनावे से कुछ नाई होत है, एक मनई के गोहूँ अगर जरी तो सबके जरी, जब बगलिया खेत है सटा है। हे, पूरा गाँव बुझावत है, तोहरे दूनो जने यहाँ का खड़ा हो? अरे हमरे लोग के केतना जांगर होई जाई, बुझावत बुझावत थक गवा के तो भाग आवा गा है। अरे हे जिज्जी, सुनी था सरकार एकर दुगना दी जेकर जर जात है गोहूँ। हमरो खेतों पकड़ लिए तो नीक रहा। हे जिज्जी, झिनकुआ के बप्पा का मुँहा देखो कौन मेर भा है। अरे कौन मेर भा है, जब गोहूँ जरत है तब गोहूँ मुँहा हौसले में रहब का? अरे मरी जा कोरिकटवा, मरी घटवा, चपरहवा, कान कौन अगिया लगाई दिहिस? अपने मने थोरो ना लाग गए। अरे भली भा, तू तो कहत हो कि सरकार वकर दुगना दी, तब काहे तोहरे खलत है? तू तो कहत हो कि हमरो जर जात तो नीक रहा। अरे तो मने जौन अगिया लगान ओकरे अखियाँ फूटा परा रहा, देखात नाई रहा, मरी जाओ के घरा भर। ये कौनो सार रहा होई जा। कौनो फराडी रहे होइहैं। मने सारन के देखात नाई रहा कि पकी फसल है, यहाँ बीड़ी उड़ी पी के ना फेंकी। अरे सलीम यार, अब गलती, अरे सारे से गलती होई गई होई हो। ए जिज्जी, फिर बड़े जने अड़बड़ाने। अब भागो भली भाई, यहाँ गोहूँ जरत है तो केकरे नीक बात निकरी मुँह से? जज होई गई हू, बड़ा बात पकड़त हियो। रे आज दखिनहा का ढेर दिमाग काम करत है। हम तो कही थे एफआईआर दर्ज करे। ए, जे जे पहिले सिवाने में रहा, तेकरे नाव एफआईआर दर्ज करे। काहे से खेते में गोहूँ में आग नाई लाग रहा, बदिया में लाग है। अरे तो चली जाओ, कई आओ। अरे मोटकी, ढेर सफाई ना दे, नाई पकड़ जाबे कि इन्हीं लोग रहा होइहैं, इन्हीं मर्द। कहूँ गरियाओ, जितना गरिया पाओ ना, इनके लोग सक्का कइ लीहैं। गलती तो होइन गा हमसे सलीम से। ज्यादा फेवर में ना बोल मोटकी। ए फुरे हो, एफआईआर दर्ज करावे कि पहिले जे जे सिवाने में रहा तेकर तेकर नाव की नाई। हाँ जिज्जी, वह तो कही था। अरे तो सलीम भैया, झिनकुआ का बप्पो तो कहत रहे सिवनवा में। ये तो इनके दोनों जने थोरो ना आग लगइहैं हो। नवगीर लवंडहन का काम हुए। ये तो इनके दोनों जने का छोड़ी तो बाकी एफआईआर दर्ज कराई दिए। अरे कुछ ना, चुपाई मारो, दुगना मिली हो। ये नहीं देखो, दुगना मिली। पर मिल के आई सरकार से। अरे कहूँ सुन लिहे होइहैं हवा हवाई में। सुने हई तब तो कही था। अरे ई सार बयरियो बहुत तेज बहत है। जवन मोरी से अगिया लगाइस है, आज बयरिया ना देख पावत रहा कि एतना बहत है, तना बीड़ी सिगरेट पी के फेंकी। अरे मोटकी, अब हरदम गरियाइबे करबे? अरे हम का करी हो, एक दाई कहत हो गरियाओ, एक दाई कहत हो ना गरियाओ ढेर। तब कौन मेर बोली भला भाई? वह चाहत हो बताई दी सबसे, बच्चा ला जाओ जेलिम। अरे मोटकी, तो थोरे कम गरिया सबसे। हे, लेकिन तो हम आवत रहे नी तो गौवा में कई मनई फुसफुसात रहे कि सलीम भैया और झिनकुआ का बप्पा रहे खेतवा में, बदिया में अगिया लाग है। अरे तो हमरे लोग कहूँ बीड़ी सिगरेट पीत है? ये खेते सिवाने के नहीं घूमे आवत, आ रहन टहरे दोनों जने की काटे लायक होई गा है। अरे हे मोटकी, तो इमोशनल ड्रामा खेल, तो झूठो झूठ रो। अरे दादा, मने बता रे दादा, गहुआ जरी गए, का जनी सरकार दिए दुगना की नाई। अब हम का करब दादा, मने वही गोहूँ बेच के सोचे रहन कि अब की अट्ठू बिछिया पायल लई लियाब। एसो बड़ी खुश रहन कि बड़ा गोहूँ भा रे दादा। अरे हमारे जिज्जी, जीव ना छोट कराओ, एसो से बहुत आई जाई। हाँ, केकर नाई जरा है? हे जिज्जी, रो ना, हमरे लोग हई। तहार जरा तो हमरे लोग का जरी, सबका जरी। ए जरी का जरत है ये है? रो ना भौजी। अरे ये झिनको का मना इतना उदास हो, का करा जाए यार? जब जरी के तो का करा जाए, अपने बस में है? ए दादा रे, जान परत हार्ट अटैक होई जाई। ले चल हम घरे, हमार हार्ट अटैक होई जाई अब्बा। सिनवा पिराए लाग रे दादा। अरे हमारे जिज्जी, जान परत तू दिल पे ले लियो ढेर। हे बड़ा जाने, लइका जिज्जी घरे चलो, नहीं मरी जइहैं, हार्ट अटैक होई जाई। हे सलीम, ले चलो मर्दे, जान परत दिल पे ले ली ढेर हो। हे बाऊ, हमहू के लागत है भौजी बड़े गहराई से सोच लिही।